माँ। बिकाए पिया मेलवा में, जलेबिया बिकाए पिया मेलवा में, बिया बिकाए पिया मेलवा में। बाबा, बाबा, 5 रुपये दे दा। का करबे रे? आइसक्रीम खाबा और का करब? ससुर, दुपहरिया में टारत हो, आइसक्रीम खाबे और जाओ तब? ना बीमार हो। सारा हो, ससुर दिन भर टहर के आवत है, शरीर गर्म रहता, खा लो, बीमार हो जाओ ना है। अरे छाए बैठ खा लो ना। ससुर तोरा चोदी आवत है। अरे राजू मरबा का है, का पागल भाई है। ससुर बड़का भाई आइसक्रीम खाए वाला, बीमार हो जाओ, चल जाइए ना। भैया है एकदम, हमारा सारे दोस्तों हमरे। अबे ससुर तो मारब। मरबा तू हमका? और का? तोरे ही करता बेटा, बेमार लड़का है। लड़का आइसक्रीम खाए के मन कहा तो दे दे के चाही। आइसक्रीम खा, ससुर बीमार हो, ये तो करवाई। हमें काई बा? ससुर मारत ना, तेरे एक बड़ी सही हो जाबा। काई बा? ससुर बीमार हो जाओ, के लग जाई? हमें काई बा? तो हमरे गाड़ी पर ही। हमें कुछ ना जानता, हमें काई बा? चुप सर, चुप। नहीं। अरे, कितना बड़ा हरामी लागत है का? अबे ससुर, तू बहुत बोल रहा, तू दे बे कर बड़ी। ससुर तोरे करता नहीं, हरामी भाई हो। दिन भर टहर रहा है। का करे है? दिन भर ले बुला रहा, ससुर का आइसक्रीम चाहिए। ससुर, चुप, चुप, चुप पहले। ससुर, ससुर, आइसक्रीम खावा, आइसक्रीम खावा। क्या शौकिया लड़की को मारा थे यार? अरे भैया, जानता ना, ससुर ये गर्मी में आइसक्रीम खाई है। अरे आइसक्रीम ये खात बा। खाए का बात है? कहो कक्का, तुम आइसक्रीम खाया है? हाँ, दूध खाया था। एक है, ठीक रहा ना? दाँत झर गई बात है। अरे, तब तुम आइसक्रीम खाते हैं? हाँ, दूध खाया था। एक है भड़ैले निकल गए, एक है ठीक ठाक रहा, देखा जी है मरीज है। ढोड़ा निकल गया? अरे कक्का। तो हो कक्का, सही ढोड़ा निकल गया का हो? हाँ राजू, एक ठीक रहा, लेकिन ढोड़ैया निकल गया रहा, देखा। तब तो अब हम आइसक्रीम वाइसक्रीम ना खा पाऊ। हमारे दोस्त ना खाए तो मुँह लेगा। ससुर चला खा, कैसे ना खा भाई, कब से चिल्ला रहे यार, कैसे ना खाओ, चल, चल। ना खा, आइसक्रीम ना खा तो हमें 5 रुपये दा। अबे ससुर दे एक करपटी जोर का झन हो जाए तो यार, दे दूसर खाइए। भाई सर, भाई। हम आइसक्रीम ना खा, कुछ और काम ना। हाँ। का राजू लड़के मारत है तू एकदम। जा लड़के जा, नहा जा, दूसरे जा। जा दे, नहा रे, नहा भाई। जा नहा, नाली दिन नहा जा। हम आइसक्रीम खाए ना रहे तो लड़कियां मारत रहे ना, देखा ना कि सब बताए। अच्छा यार, बहुत सही जो होता है काका। तब का बतावा, सब घर ठीक बा? हाँ, ठीक बा। ये मड़ई उठावे के रहन छाए रहे मड़ई। ई खाती तइबे करे है, तबे हम कहे कक्का कहाँ इधरिया ना आवत हैं। हमें मौका ना, हमारे पास टाइम ना बा। अरे चला उठा दे राजू। अरे टाइम ना बा, जा, जा, जा उठा, ये सब टाइम ना हमारे पास। जा चाहे दिन जा राजू, जब उठे ना का मार पड़ेगी। हाँ जा, जा उठा जा।